के हो भइया, ई कैसे आइ गयो सबेरे सबेरे? मने तोहरे बिलगात नाई है? देखो, झगड़ा लड़ाई मार से हम बहुत दूर रहा चाहित है, हमसे फालतू बात न किहो। काहे, डेरात हौ का? डेर केका कहत हैं बनवारी, आज तक जनबे न किहे। देखो, हमरे ऊपर भगवान के कृपा है, हम मांगित तो भीख है, लेकिन अच्छे अच्छे के भविष्य बताई दीत है। यकीन ना हुए तो सुनो, तोहार नाव है बनवारी, तोहरे मेहरारू के नाव है मोटका देवी, तोहरे बड़के लड़का के नाव है झिनकू, तोहरे छोटके लड़का के नाव है मिनकू, तोहरे आसपास पड़ोस वालन के नाव है सुखे, छेदी, ललका, दखिनहा। अइसन है, हम तुम्हें देखे में गादुर लागित है का? हमरे बिलगातै नाई है भइया। हम्मे पता है, तोहरा सब गांव के बहरे बैठ के और सबके बारे में जानकारी लइके और जाबो, कहबो हम तोहार भविष्य बताई देबे और यह कुल बताई के गुड़ा गणित, ओकरे बाद ठग लेबो, लइके चल देबो। अइसन है भइया, तोहरे ही घरे डायरेक्ट आवे के रहा, तोहरे बारे में जेसे पूछी ना, वे लागे गरियावे। केका, तुहैं? नाही भइया, तुहैं। अइसन है ना, यक्कै गाँव में सब देखी देखा दुई दुई तीन तीन नाव धराए रहत है। तुहैं सरनेम सहित पूछे के रहा, बनवारी पुत्र राम भरोसे। पूछेन रहा। तब तो बहुत सम्मान दीन हुइहैं, लाए हुइहैं, घरा तक निपकाए गए हुइहैं। अरे भइया, मारे दौरे कुल, ई तो कहो कौनो मेर जान बचाई के भागेन। का भय झिनकू के बप्पा, का भय, तू हरदम लड़ासा रहत हौ? हे देवी, हे सुंदरी, आप ही इस मूर्ख मानव को समझाइए। हे भइया, तब तो ई सचमुच मांधा है। ई का है? मने जेकर यतना हैकल देह और डेहरी घत शरीर, जेका देख के भैंस खूंटा तूर के भाग जाए, वका ई सुंदरी कहत है, तो एकर मतलब ई सहिए मांधा है। माने क परी, लेकिन तुहू का झिनकू के बप्पा, जैसे कुकरे क पूँछ नाई सीधी होइ सकत है, वैसे तुहू हयो। तू हम्मे सुकून से जीहू नाई देतिउ, और करवा चौथ बर्त रहि रहि के मरहू नाई देतिउ। हम जानित है, बेचारे आइ गए हैं, हमार तारीफ कइ दीन है, यही के नाता तोहरे खजली मचा है। मने महारानी, तुहैं नाई पता है, आज आवत है झिनकुआ के बरदेखुआ, और लाई के हियाँ छाहे खटिया वटिया बिछायन, अब ये आइ के छेकाइ के बैठा है, और वन्हन अइहैं तो देख के अन्हे जनिहैं कि लड़कवा के बाप हुए, लौट जाए तब का करबो? और ऊपर से तू न घर के एक्को काम किहू, न यह झाड़ू वाड़ू मारियो, और गाँव भर घूम आयु। अपने तो शादी के पहिले कहे रहा कि हमरे रहत तुहे चिंता करे कौनो जरूरत नाई है। अरे तो महारानी, हम सुख दुख बाँटै के बात किहन हा, ना कि झाड़ू बहारू चौका बर्तन करै का। हे भइया, तोहरे दोनों जने के झगड़ा के चक्कर में हमार बहुत नुकसान हुअत है। नुकसान हुअत है? अरे पानी नाई बरसत है, किसान मरा जात है, उनकै नुकसान हुअत है। तू कई बीघा जोते बोए हो भइया? तोहार कवन नुकसान हुअत है? अइसन है भइया ना, जे 10 बीघा जोते हुइहैं, जे ऊ हमरे एतना राशन नाई बेचत हुइहैं। 1 कुंटल रोज के वसूली है, साल में 365 कुंटल, 35 टन के टर्नओवर है साल के। तुम हमें हल्के में ले रहे हो? तो एकर मतलब तोहरे बिलगात है? बिल्कुल बिलगात है। तो तू अबहीं के सूर काहे बना रहे हो? यसे लोग ज्यादा राशन देत हैं। और हमरे बारे में तुहें जानकारी कहाँ से मिला? राशन कार्डवा वाले वेबसाइटिया पे तोहार पूरा खानदान ही देखेन रहा, नाव गाँव वहीं से पता किहन रहा। हाँ। ऐसा है, आप हमारे घर आए हैं, आप हमारे मेहमान स्वरूप हैं और मेहमानों को हम खाली हाथ नहीं जाने देते। तो फिर कोई बात नहीं, इच्छा अनुसार आप अपनी तरफ से जो भी भेंट या दान करना चाहते हैं, कर सकते हैं। अरे भइया, अरे भइया, काहे मारत हो यार? ई हुए दान, अब अबहीं दक्षिणा बाकी है। अरे भइया, ओम फो। अरे, अरे, कहाँ गए हो? कहाँ गए सार? पकड़ो, पकड़ो, कहाँ गए? अरे हमरे झिनकू के बापा। अरे अबहीं हम जिंदा हन, तू यही मेर काहे रोवत हिउ? अरे झिनकू के बप्पा, हम तोहार बतिया नाई मानित है, अब्बे तो उ ठगवा हम्मे ठग लई जात। अइसन है, उ तुहैं न ठग लई जात, तुहैं तो चोर चंडाल केउ पुछबइ नाई करिहैं यह धरती पर। हाँ, कुछ मुद्रा और कुछ राशन पानी, चाउर पिसान तो जरूरे ठग लई जात। यही लिए हमेशा समझाइत है कि आस्था रखो, मानवता रखो, लेकिन अपने पति के प्रति। नहीं, दुनिया में इतना चालबाज, इतना धोखेबाज परा है ना कि आँखी में के काजर काढ़ लिए नहीं जान पइबो। सही कहत हो झिनकू के बप्पा। और मेहरारू देखे में एकदम तिरजटा लगिहैं, लेकिन केउ अगर उनके तारीफ कइ दिए ना तो फूल के गोबर होइ जात हैं। अब कुछ नाई बोलित है तो एकर ई मतलब थोड़ी ना है कि खोपड़ी पे चढ़ जाओ। अब बात पर अब कहे के परत है। कल्हिया चौरहवा पै के लौटा रहन, हमहू सुखे और छेदी काका। रहिया में एक ठो भिखारी मिल गवा, तो कहिस कि भैया भूख लाग है, 10 ठो रुपया दइ देतेउ। तो सुखवा कहिस कि भैया इतना मोटा तगड़ा हो, कुछ काम धंधा काहे नाई करतेउ? तो भिखरिया जानत हो काउ कहत है? कहत है तुहसे पैसा मांगेन है, सलाह नाई। बनवारी भैया राम राम, भौजी पाए लागी। अरे सुखे, का बात है, आज बहुत जल्दी में हो? हाँ बनवारी भैया, जात रहेन नहाए, गर्मी बहुत है ना। अबहीं तो अगले सोमरवा का तो नहाए रहे बे, एक्के हफ्ता तो भवा। बनवारी भैया, तुहैं तो पता है ना कि हम्मै साफ सुथरा रहै के आदत है। अच्छा, बढ़िया से नहायो। बनवारी भैया, तू तो जनता हौ ना कि हम कौनो काम करीत है तो दिल से करीत है। हाँ, हाँ, तब और का? काहे से दिमाग तो है नहीं। हम हयन थोरक जल्दी मा, नाई तो जवाब देते ना भैया। अरे अच्छा, अबहीं ना जाओ, कमेंट करे वाले भैया, बाबू, बहिनी लोग के नाव ले लियो। अच्छा ठीक है, जब ऐसन बात है तो रुक जाइत है। तो भैया लोगन के कमेंट आवा है, उनके नाम यह प्रकार है, सनीपाल बौद्ध जी हैं, ओमकार यादव जी हैं, कुलदीप कनौजिया जी हैं, गुप्ता जी हैं, मोहम्मद रईस जी हैं, घनश्याम यादव जी हैं, सुरेश यादव जी हैं, डीजे सूरज किंग नौसंदा से हैं, ममता देवी हैं, ब्रजेश प्रजापति जी हैं, अनूप कुमार जी हैं, ममता तिवारी जी हैं, अनंत राम जायसवाल जी हैं, कादिर शेख जी हैं, उज्जवल कुमार जी हैं, विमलेश पटेल जी हैं, प्रदीप यादव जी हैं, राजकुमार यादव जी हैं, मंजूर अहमद जी हैं, आशुतोष पांडे जी हैं, शंभूषण शरण मणि जी हैं, विवेक पाठक जी हैं, अर्चना उपाध्याय जी हैं, दयानाथ पांडे जी हैं, राजू जी हैं, राम गणेश राजपूत जी हैं, दिलीप वर्मा जी हैं, प्रियंका गुप्ता जी हैं, शिवा विश्वकर्मा जी हैं, लालचंद मौर्य जौनपुर से हैं, चौधरी जी हैं, प्यासी प्यासी जी हैं, विनय राणा हरिहरपुर से हैं, मुकेश जी हैं, कृष्ण कुमार जी हैं, गुप्ता केम जी हैं, परमिला गुप्ता मुंबई से हैं, हरीश चंद जी हैं, डॉक्टर मोनू श्रीवास्तव जी हैं, इसरार अहमद खान मुंबई से हैं, कोमल प्रजापति जी हैं, विनोद कुमार जी हैं, मोनू श्रीवास्तव जी हैं, दया राम जी हैं, विजय सेन सिंह जी हैं, शुभम तिवारी जी हैं, तलिब शाह इस्लाम उतरौला से हैं। भैया, बाबू, बहिनी लोग, आप सबका कमेंट करे के लिए बहुत, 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 बहुत धन्यवाद। अब आप सबसे रिक्वेस्ट है, निवेदन है कि आप लोग वीडियो लाइक जरूर करें और चैनल भी सब्सक्राइब जरूर करें। हाँ भैया, अब मिला जाए आप सबसे अगले वीडियो में। तब तक के लिए आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें।